आज पढ़ाई छुट्टी कर दी एक बार दोपहरा के, 4 दिन छुट्टी कर दी लड़किन के। तब आवे फीस तो उतना नाहीं जाए, कैसे जाए तनख्वाह जाई मैडम लोगन के। मैडम पढ़ावे, जन पढ़ावे तनख्वाह जाए, का बताई। सर जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। रूपा, आई गयो? हाँ, आई गई। बैठा, बैठा। तो ये सर जी का तनख्वाह देखता ना। तो तोहरे सबके तनख्वाह है, तनख्वाह लगी रहत है। का भाई, महीना तो पूर होइ गया ना। लड़कियां देखो तो फीस दे। बार हम एडवांस नाहीं ले रहे, हमके महीना पूरा तबे चाहे। एडवांस प्राइवेट विद्यालय ना मिलता है। फीस लड़कियां जब देत हैं तो वही फीस इकट्ठा कर दे, फीस आवत है, कही तो तोहरे सबके लड़कियां का करा, फीस जमा करा, उ सब बोलन ज्यादा, खाली पढ़ाई का पढ़ाने में मतलब है। अब फीस जमा होए ना हो, उससे हमसे का मतलब बा? अच्छा। हमें महीना पूरा ही, महीना पूरा में चाहिए। अब लड़के वाली बात तो ओके आपे करे ना, हमें तो फीस हमार पूरा महीना में पूरा चाहिए। अरे हम कहाँ दे, घर द्वार बेच दे भाई, किसके जब लड़के आए तभी मिले मैडम जी। तो एकरे पहले का बतिये करे हैं? सारा महीना पूर हो जाए तबे देना चाहिए। एडवांस तो ना कहा तरह देवी, तो कहाँ से एडवांस देता हमें? अरे दे, जुलाई में का होता है, फीस ज्यादा आवत है, नाम दिखावत है, लाखों लाख पैसा आवत है, दे दिया जा, कौन दिक्कत ना होता है। अब ई जौन सीजन आवत बाटे, मनई धान काटत हैं, गेहूं काटत हैं, अब कहाँ आइ पावत बाटे ज्यादा पैसा? अरे काम हमारो घरे बाटे है, कोई भी दाम आए है। एक चीज बताई दी मैडम, काम सब घरे है। और रही बात पैसा के, पैसा आए तो पहले हम जौन हो अपने लड़कन के व्यवस्था कराओ, अपने घरे देखब तो हम देखब, बात ना जाए, लेकिन पैसा अबे मैडम पा ना है पैसा। तो पैसे अब आप फिर आओ पढ़ाओ जब न देबा तो? मैडम जी, ई बतावा, लड़कन के पढ़ावत हो? हाँ। कौनो लड़कन के आज तक हिंदी किताब पढ़े ना आई? हमरे पढ़ाई से ना आई ना। फलाना गधा बा, अंश जौन बा, उहो कमजोर बाटे, परवेशो कमजोर बाटे। हम तो पूछी, सब बताई देते हैं, कुल लड़के बताई देते हैं। अरे, हम जाए के पढ़ावत रहे, किताब पढ़े न पावत रहे, मैडम जी। मैडम जी, लड़कियां हम जानत है, वो फीसिया देख पर ना, अब आई है ना, यही से अब बहाना करत है। लड़कियां कुल तेज है पढ़ाई में। तेज ना है, बताए कुछ जनो। लड़कियां कहत रहन कि मैडम जी हटाई दे, लेकिन हटाए ना आई। हम कहे जाए दे, चले धीरे धीरे सीख लेंगी। हम तेज खुदे करे रहे कुल लड़कियन के, तो से बहाना करत रहा हूँ। हम जितना पूछे तो लड़कियों को सब बताई देते हैं। मैडम जी, एक बात बताइए। लड़कियन के हम तेज कह दिया है या ये बतावा था तेज नहीं है, ना आवत नहीं कुछ। ई नाई, तुम्हारी पेमेंट, पैसा तो दे दे तुम्हें फिर। हाँ। लेकिन लड़कियां ध्यान पढ़ावा करे। अरे पढ़ाई तो 1 घंटा पूरा पढ़ाई, कोचिंग पढ़ाई तब गए हैं। कोचिंग करिए। रुको भैया। मैडम जी। हाँ, बोला। पैसा तुम्हें देत है, लेकिन पढ़ाई जो ना थोड़ा ध्यान से करावा करे। ध्यान तो दिहे रहे, टाइम से आऊ जाए पढ़ावे, लेट से करबो ना करे। गिन ले, पैसा पूरा बा। पैसवा तो हमें कम लगत बा। 10,000 की बात कर रहा ना? अरे, 10,000 महीना कह रहे हम। तो महीना कहाँ तोहार होत है, कहाँ महीना रोज आवत हो? तू हमसे कह रहा हम 10,000 देवे को, आई पढ़ाई देवे करे मेरे लड़के के। हमरे लड़के के नाई बात बा। हाँ। स्कूल एक बात बताई। एक लड़के के 10,000 दे, स्कूल की बात रही। तब तू हमें कम देबा? कितना भाई? आए तो एको हजार नाई बा। हाँ, तो इतना ही तो कल शुरू आए। हम तो बराबर आवत रहे, टाइम से बराबर आए। टाइम से आवत हूँ, 8 बजे स्कूल है तो 9 बजे आवत हूँ। टाइम देख लो। महीना में 10 दिन लेट आवत हूँ, अब 4 दिन तो तोहार तो पेट पिराए, छुट्टी ले चली जाबू। तो छुट्टी ले होबे ने, तो हम वैसे तो गई नहीं है। छुट्टी लेबू तो का तनख्वाही थोड़ी मिले मैडम जी। काहे? छुट्टी तनख्वाह ना, सरकारी थोड़ी है, ऐसे दस्तखत करके बने के पोर्चा दे दे हेडमास्टर। थोड़ी चल। बस छुट्टी बन न मिले पैसे, ये कहाँ नियम हो? महीना पूरा पैसा चाहे। पूरा पैसा। नहीं, पैसा हमार कम बाटे। एफी ज्यादा ना मिले मैडम जी, अगर तुम्हें पढ़े पढ़ावा, और ना पढ़ाई, बहुत स्कूल बा, तोरे लिए ना स्कूल बहुत बा, हमारे लिए मास्टर मैडम बहुत हैं। अच्छा, अब पैसा दे के भात, अब ऐसे बात करत हैं। उ तो कहा दे थे, ढेर मास्टर कम देर ना है बेटा। और पैसो कम दिया, तो उन्होंने कहत रहा हम 10,000 देबे, और अपने घरे बोलाई पढ़ावत है। घरे स्कूल वाली बात कहाँ पढ़ाई? घरे स्कूल बने, घर स्कूल खोले ही तो तू घर। यही मारी कहत रहे, हमारे ये भेज देवा करा, वहीं पढ़ाई देवा करे।